माई, देखत है, हाँ, हम एतना बड़ा कुपड़ौर लगाए रहे हैं, लेकिन एतना छोट होइ गवा बाटे। ई गउना क मनई ना, पता नहीं केतना चोर हएन ही। बतावा, अइसे हमार सब उपड़ौर चोराए लइ जात हएन ही। एतना घामे छाहे में हम मेहनत करी थी, पाथे हई ही, अबहीं बोलब त खराब हई, कहिहें कि गरियावत है मोटकी। लेकिन बतावा, हमार सब उपड़ौर गायब कइ दिहे हएन ही, आधा ही बचा बाटे है। अरे ए सालू, ए सालू, कहाँ जात हऊ बिट्टी? कहाँ गई रहू? अरे कहूँ नाहीं भौजी, गई रहे हैं तनिक का कहत हनी बजारे, हमरे पेटे में बड़ा दर्द रहा है। का भवा, काहे चिल्लात हऊ? अरे देखत नाहीं हो बिट्टी, हम एतना पाथ पाथ के उपड़ौर लगाए रहे हैं, पता नहीं के चोराई लइ गवा बाटे है हमार। सब किहीं अगले बगले पड़ा बाटे है, लेकिन हमार उपड़ौर देखात नाहीं बाटे है। अरे का करबू भौजी, ई गउना क मनई ना जेतना हएन ही ना, सबके सब चोरई हएन ही। एक तो हमार भौजी चोर बाटे है। हाँ, सही कहत हऊ। हाँ भौजी, सही कहत हई। हम बतावा, रखे रहे शीशा, कंघा, लिपस्टिक उपिस्टिक आपन, सब चोराए धइ लिहेसी। जब उ घरे में चोरी करत त बहरो चोरी करत होई। अभी बतावा भौजी, हाँ, हम गर्मी में आई हई अपने नैहरे घूमे टहरे, छुट्टी मनावे, लड़कन के छुट्टी रही, हम कहे चली घूम लेई। अब चली हम हियाँ आराम करे बिना आई हई कि हम हियाँ चली इनकर चूल्हा फूकी? बतावा, हमका कहिहें चला खाना बनावा। अरे बिट्टी, जनतू नाही, उ एक नंबर के ओती और आलसी बाटइ है। अबहीं कहि देबे त तोहरे और उनकरे बीच में झगड़ा होइ जाई ननद भौजाई में। ई बिना कहइ नाही चाहत हई, लेकिन रही थी ही अगलन बगले हई, देखत रही थी आवत जात। अइसे दिन भर मोबाइल लइके बैठी रही, बस खाली वह रील देखत रही और न कौने कामे के न कौनो धंधा के। अरे मैं भौजी का कहत रही ही, बताए दे तनिक हमहू के, तोहार नाम ना बताऊ। का कहत रही नी, का बताई? उ बड़ी एक नंबर के नारद मुनि अहइ है, हरहट अहइ है, सबसे पूरे गाँव में झगड़ा करत रहत है। अब तू चार दिन बिना आई हऊ, तोहरे से कहत रही हमसी। अब का बताई तोका, अबहीं बताए दे त ननद भौजाई में झगड़ा होइ जाई। अरे नाही भौजी, बताए दे तनी के, का कहत रही ही? अरे बिट्टी, का बताई, कहत तो रही ही कि आई है नी, 6 महीना से बैठी है नी, हाँ, घरे दुआरे नाही जात है, भर थरिया खाई लेत है नी, थरिया सरकाए बगल होई जात रही नी, बहुत बुरा बोलत रही है। और कहत रही कि पोत लइहें झउआ भर मेकअप, आ 2 बजे चली जइहें बजारे, हुआँ घूम के अइहें, न कउनो कामे के न धंधा के, और बहुत बुरा बुरा बोलत रही बिट्टी तोहरे बारे में। अब का कही बिटिया बहिन हो, वहीं झगड़ा लड़ाई होई, जाए दा। अब का करी भौजी, अबहीं जाबे ना घरे, देखते मन ऐसे जर जाई, सुलुग जाई। अबहीं खाना मांगब ना, त खाना ना देई। कउनो भी चीज अगर पूछ लेबे कि भौजी बाटे, त कही नाही बाटे है। अब तू ही हऊ एक, बतावा तो, अब तू देत रहत हू, लेत रहत हू, कउनो भी चीज होत है, लेकिन हमार भौजी रच्चौ हाथे धरत नाही। नाही भाई बिट्टी, हमार ई सिद्धांत नाही बाटे है। जान ले तोसी बतावत है बिट्टी कि हम अपने नंदे के ना ऐसे करेजा में बैठाए रही थी, तीनों जूनी हमेशा ओकर सुमिरन करत रही थी। जानू भौजी, हमार भौजी ना ओम्मे खैनी, खाली पैसा के। अगर अबहीं पैसा दई देबे ना, त लाख इज्जत करिहें, तब हाथे पे हमका बैठाए के रखिहें। अबहीं पैसा ना देबे, त कौनो इज्जत नाही बाटे। हाँ बिट्टी, सही कहू हू। जानू और कहत रही ही कि ऐसे है नी कहू पटाए है नी, रोज जात ही नी मार्केट, ई बिना लीपा पोती कई के 2 बजे। कौन वाली कहत रही भौजी, रच के बताऊ तू त? अरे उहे मौझेलकी वाली भौजैया तोहार कहत रही, और कौन? अरे भौजी, जानत हू, खुदई एक नंबर के हराहट बाटे है। अरहरी दुपहरी उ खुदई करत रहत है, दूसरे का कलंक लगावत बाटे है। जाए दे बिट्टी, अब हम और कुछ कहत रही, लेकिन हम तोहका बताउब ना, नहीं ननद भौजाई में होई जाई झगड़ा, हम इन पिसाने के तरीका पिसाबे। जाए दे, रहाई दे। अच्छा बिट्टी, ई बतावा का तोहरे घरवा वाले मनतेन जनतेन नाही का? नाही भौजी, नाही मनतेन जनतेन। आ तोहरे ओन? नाही भौजी, ओनहु नाही मनतेन। तब का पड़ी हऊ हियाँ नैहरे में? जा दूसरे दरे कइला, छोड़ा हटावा, जाई दा। इही बिना ना भौजी, हम अपने अम्मी लगे रही थी और कहूँ नाही जाई। जवन हरहट भौजाई बाटे है ना, का बताई। अब तोसी अपने दिल के बात बताई देत हई, ई तू समझा तू, लेकिन जवन हमार भौजाई हरहट है ना, एको समझती नाही। चला ठीक बाटे है, जा बिट्टी, नहीं त वहीं देखी ना तोहका हमरे साथे, तैसे हमार करेजा खाए के धई देई, चिल्लाई डाली, का करी जा। हाँ भौजी ठीक बाटे है, चली देखी हमहू खाना दाना खाई, भूख लाग बाटे है। ए, हे, सुना तनी के, हमार उपरी चोराए रहू ना? कौन हरजइवा तोहसी कहत रही ही? तोहार नंदिये तो कहत रही ही, और के कहत रहा है? हमका चोट्टी बनावत है नी हमार ननद, झूठ बोलत हऊ तू। झूठ नहीं, सही बतावत है ही। कहत रही हमार भौजी एक नंबर के चोट्टी नहीं नी। अब कहत रही कि एक थरिया भर के खाए लेती नी, बैठी रहती नी, ना कौनो कामे के ना धंधा के, सारा काम धाम हमइन करी थी। हाँ, भर भर थरिया खाए ले, घूमी है बस, और कुछ नहीं करते। और का कहत रही ही? और का कहत रही? ये तो कहत रही कि गाँव के ढिंगरन से बर्गर, चाउमीन, पिज्जा मंगाई मंगाई खात है, भैया के चोरी से सबके पटाई के रखा था। और का कहत रही? चला थी हम पूछी थी ना तो तुम ओनहु के बताई थी, तुहू के बताई थी, समझू कि नहीं? जौन हमका चट्टिन चट्टिन कहत है नहीं। तू लोग हमका चोरी और छिनारा लगावत है ना, हम तोहका लोग के देख लेबे। चली पहले उनसे निपट ले तो बताई थी तोहका। तू बस, बस ये करा, यहीं सोफा पे बैठा रहा, हाँ, कान खोदत। हुआँ सब मर जात हइन, पता नहीं के हर जाइन, पूरा हमार उपरी चोराए लई जात हइन। इतना मेहनत कई के घामे में पाथे रहे हैं कि झुरवाए को पड़ऊ लगाए रहे कि बूनी बाना काम देई। आ तू नहीं देखत, पता नहीं के मर गए, लइके चोराए लई गवा। ए सुन, ए जिन गुआ कमाई, पहली बात ई सोफा नहीं, ई तसला रखा बा, समझे कि नहीं? और दूसरी बात, हम तोका रखाई कि तोर उपरी रखाई रे, हाँ? हमरे पास तो काम धंधा नाहीं बा, प्रधानी आइ गवा, हम ओकर देखी कि एका देखी? बस, प्रधानी आइ गवा बाटे है, ई आइ गवा, ऊ आइ गवा बाटे, ये करे, अपने सामाने कौनो ध्यान ना दिया। बतावा, हियाँ तू बैठा है, हुआँ जाके बैठा होता तो उपरी केहू ना चोरावत ना। का चली हम दिनों रात तोर उपरिये रखाई का? एक काम कर, हमार खटिया ले जा, वहीं बिछाई दे, वहीं पड़ा रही, वहीं टिफिन दे देवा कर, हाँ? एक आटनी के मटका रख दे, पानी वानी, तोर उपरिये रखाई हम हुआँ, नाहीं तो हुआँ हम मड़ई रख दे। चली यहाँ उपरी बरे इतना बवाल, बस लड़ाई बरे, जब देखा तब झगड़ा करे के बहाना चाही बस एका। हम झगड़ा करी थी? हाँ, अपने चीज के कौनो ध्यान नहीं बाटे है, अपन सामान आए है, ओकर ध्यान ना देइहैं। अब हमका बस उल्टा कहतन कि झगड़ा करी थी। चलिए हम ऐसे लुटाई देई पूरा। ए सुन, खाना वाना बनाया हो तो ले आओ दे, और झगड़ा करे के बहाना मत खोजा कर, समझे कि नहीं? जब देखा तब लड़ाई बरे यहीं खोपड़ी चढ़ी रहत है। ए सुना, खाना वाना कुछो नहीं बनावा, जब उपरिन चोराई लेंगे तो खाना कहाँ से बनाई? खाना खाना बस करत रहे, ना कौनो कामे के ना धंधा के। तई का चाहत है कि हम जाई नरेगा में काम करी, खटी फरुआ चलाई, हाँ? अरे हमार नाम है बनवारी, हम प्रधान के लेवल में ही, समझे? आवत बा प्रधानी, बड़े बड़े प्रधान जौन खड़ा होता है ना, हमसे सपोर्ट लेही। प्रधानी लड़ब बड़ी बात नहीं है, प्रधान जेकरे ऊपर आवत है लोगन से सपोर्ट मांगे, उ कीमती होत है, समझे? हर प्रधान से 5-5, 10-10 हजार रुपया लेब और सारे केहनो के ना दे पाई, समझे? हाँ, इतना बनवारी पहुँच बा। जा फटाक से खाना साना बनाओ, कौनो कौनो आवत नहीं अबे, ओकरे साथे जाए के बा रैली वैली में, समझे? हाँ। मेहरारू नहीं डाइन बा, जब देखा तब कर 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 लगाए रहते हैं खोपड़ी पे। अब वहीं एक आध बांस तसला उठा के फेंक के मार देब ना, तो हो जाई बवाल। हाँ, चल भैया बनवारी, भूखे पेट भजन होए न गोपाला, ले ले आपन कंठी माला, लाल चैतू के दुकान में चल, वहाँ समोसा खावा जाए।